कोहो तू आके सूती, अबहीं गंजी नाई उबाला है। आओ तनिक सुहताई लो तुहूँ। मने तोहरे तमीज उमीज है कि नाई? मने हम जेठानी होई तहार और तू हमरे सामने चढ़ी पलंग पर, शर्म नाव के चीज नाई है तोहरे। दादा, तू तो बूढ़ा से बढ़िके होई गयू। करियाव पिराए लाग, बान्हे बान्हे भूजा लइया और तिलबुल। हमार चली आन तनी भर लेट गए तो का तहार मूड़ पिरात देख का हम्मे? जाओ देखो, सबके चार पाँच आइटम बान्हा है और हमरे खाली भूजा और तिल बान्हे के रहा, वही में तहार करियाव पिराए लाग नहीं। और गंजिया के उसनी? अभी गंजी उबाले के परा है, ओहर पूजा पाठ के तैयारी करे के चाही। चार रोरी भेली फोर ली, और ओका कच्चा तिल में भेलिया बान्हि के अलगे चार पिड़ियावा बनावे के बा, चार तहार, चार हमार। मने के करी बहिनी, तोहरे शर्म नाव के चीज है नाई, तू तो आके सूति गयू, और मने हमरे केतना जांगर होई जाई। अरे दई, हमरे तावरी आवत है। दुई रोज से वन्हन बिचवा नाई खाए रहन, पेट झरत रहा हमार, और तावरी आवत है, वही का कमजोरिया वही दावे है जानी, और एक तो निराजल हई। तो तू निराजल हो तो कहूँ हम पानी पी का है का? विपत होई जात है, नरक होई के बाँटे के बादो नाई छुट्टी मिला का चाहिन होई गा, हैं? ई बरबराव ना टोना पढ़त हिउ, हमहू सुनी थ कुल, ई ना जानो बहिर हई। तो का करी, आखिर मर जाई, धसी जाई, जब मुड़वा धइल है, कपारी पिराए लाग, वैसे तावरी आवत बाय, काहे दाई कही, जा कहि दो ही बूढ़ा बैठ जा चुलिया लगा, उबाल दे गंजिया। और जब चनरमा उई जइहें, चंदा मामा निकल अइहें, तो बताए दिहो, आज पूजा कइ लेबे। अरे हो देखो हो, तू तो जेठानी होई गई हो हमार, उल्टा चाप चढ़ावत हो। देवरानी हो, देवरानी के राही रहो। हम जाई दौड़ दौड़ चान देखी कि चंद्रमा निकरि गए। कहो, हम दौड़ दौड़ चंद्रमा देखी और तुहाँ बताई, और तू चलो खाली पूजा कइ लो, पानी पी लो, तिल खा के चली आओ मौज से। जो एक्को हरुअरी छुअब तो कहो, खाली पूजा कइ ले बस, खाब नाई। और कुल तू बान्हि के अपने कोठरी में उठाए लाए है, में हमार हिस्सा नाई है। आधा लगाए लियो, हिस्सा ही मारा लइका आयन हम, अगवे धई दिहन, कहूँ चोरवाए लुकवाए नाई है जानियो, आधा तहार हुआ, आधा हमार बाँट लियो। सारा दोष वही बूढ़ा का है और नाई केहू का। जब बाँटि उठा रहा हमरे तोहरे में, तू अपने वर त्योहार मनौती, हम अपने वर मनाइत। अब तहार मूड़ पेट कुछ ना पिरात, समझियो? लेकिन सारा गलती वही बूढ़ा का, सारा गलती। कहीं त्योहार एक्के मनाई जाई, भले बाँट भा है। एतना कुल मरि मरि बान्हेन, अब हिस्सा बाँटे के दाई देखो केतना मिली हम्मे। हे तू उठा ले जा कुल, यहाँ सुनाओ ना, इहे लाख समन में धरा, चोरवावा लुकवावा नाई है, जानियो? तोहरे जीव मा कली नाई रहत, तू कुल उठा ले जा, हम्मे संतोष है। हाँ, तू सूति के आराम फरमाओ। अहो, आलमरिया म केकर हो तखवा में? जाओ देखो केकर हुआ है, बूढ़ा का हुआ और केकर हुआ, उनका हिस्सा अलगे ही नाते पहले में कइ दिहन है, खाली हमरे तोहरे लफड़ा रहा है, वनहू के ना रहा है वहीं। सुनो दखिनहा, कान खोल के सुनि लियो, बाँटि जाई, और जो तो एक तिल बढ़ा और एक भूजा, तो एक भूजा में से आधा तहार आधा हमार, और एक तिल में से आधा तिल तहार आधा तिल हमार। और चली थ गंजी धई दी थ, उसिने का वहीं बूढ़ा क बैठाए दी थ, और अगर गंजी बाँटि गए और एक गंजी अगर बचा तो आधा गंजी तहार आधा गंजी हमार, जानी कि नाई? आ दादा, जौन एक ठो बची, उ तू ही लइ लिहो। काहे लइ लेबो? हिस्सा तो हिस्सा हम्मे नाई चाही, आधा तहार रही। हमरे एतना लालिच नाई है। हाँ, बिना लालिचिया के कहत हूँ कि एक गंजी में आधा तहार गंजी, आधा हमार। एक ठो भूजा बान्हल, आधा तहार, आधा हमार, एक ठो तिल बान्हल, आधा तहार, आधा हमार, बिना लालिचिया के कहत हूँ। हाँ, तो उहे कही थे, जौन तू कहत ही कि धइ लिहो, तू हम्मे नाई चाही, अगर एक ठो बढ़ी। काहे धइ लेब? हमरे लालिच नाई है, आधा तहार हुए। तो लालिच यही का कही जात कि एक गंजी तोहरे नाई संतोष होई, कहत हूँ आधा तहार, आधा हमार। हमरे लालिच नाई है, जानी कि नाई? नाई, एक गंजी अगर बढ़त तो पूरा सोझे धइ लीत। इही नाते कही था आधा तहार आधा हमार। तो हमहू तो कही थे जे एकरे अंदरवा लालिच रही तही अस कही। का हो भली भाई, आज भूखल पियासल ही, निराजल तोहरे लोग लड़े डारत ही देवरानी जेठानी। आओ बड़की जीजी। ई का भा हो दखिनहा का? अरे पूछो का भयन है? आ जीजी, हमार 3 दिन पेट झरा रहा, तोके आज सखट भूखल हई निराजल। और कैसो कैसो भूजा भर्री बनायन, तिल बनायन, कुल करायन, धरायन, घर लीपेन। मने बताई थे जीजी कि दिन भर नाई बैठन है। ओकरे बाद महिया चली आयन कि चलो कुल बान्ही छुअरी उठाब जाई, तनिक लेट ली थोरक दियर। अब पिछवे आई गई कि चलो गंजी उबालो। अभी बताओ जीजी, मने गंजिया चाहे जका नाई उबाल लेक चाही? मानो तनिक लेटी ही गयन तो यस खलाई केहू के। अच्छा, ई बताओ जीजी कि ये बन्हाई, हम नाई बन्हायन, हम कहूँ बैठ के खाई थे या हम बैठी रहन? हम नाई कही से बैठी रही, लेकिन तू पटीदारी करत हियो। अरे, एका डब्बा सब्बम धई देब, नरमाई जाई। अरे, ऐसे कैसे धई देब जीजी? अबहीं एकर बाँट होई, आधा आधा हिस्सा लागी, आधा एनका, आधा हमार। अरे, अरे, बाँट होई गए रहा तोहरे, वो अपने वर मनौती, तू अपने वर मनौती, तो का करे फिर लफड़ा शुरू कई दिही यक्के महिया। आ जीजी, उ नीक रहत, यह बूढ़ा के नाते ऐसन भा है, त्योहार यक्के मनाई जाई कहीं। हाँ, अब्बा जो अलगे अलगे यह बान्हे छोरे खोती, तो अब्बा ना इनके पेट पिरात ना मूड़। ए बहिनी, दूनो जनी के झगड़ा में हम का बोली दादा, हम यह पता लगावे आ रहन ददई कि पुजवा कै बजे से है। अरे जीजी, नाई जानियो, ये हरदम हरदम कहत ही, "जाओ तू दौरी के देखो चनरमा निकरे कि नाई, और आके हमें बताओ," तो ये जाए पूजा कइ लिया चुपचाप, इनका हम नौकर हुई। तहार पिरात तो हम कुल कइ दीत जानियो। जस करती तस कलिए माई जनती। पलंग पहिया चढ़ के बैठी हैं, हम जेठानी होई, शरम हया लज्जा नाई है। हे दुख में ई कुल नाई कर दिया खात। अब कान पकड़ी था, चाहे बूढ़ा अगले साल चाहे जतना कहीं कि सकठी में यक्कम बनाओ दूनो जनी, तो उनका करनी बनाई दिया, अलगे अलगे बान्हे आपन आपन मनायो त्योहार। बोले के दैया नाई बेराम ही, अबही गंजी तक नाई उसिना है। हे बहिनी, दूनो जनी लड़बू, झगड़ा नाई बंद करबू दादा, हम जाई था ललका से पूछ लिया कै बजे पूजा है। अब जिंदगी भर हमरे याद रही कि हमार मूड़ पेट पिरात रहा और तू हम्मे सूती रहन उठाई के बैठाई के छोड़े रहियो। हमरे जिंदगी भर याद रही, जाई हम गंजी उसिनी दी, नाई तू जिंदगी भर ताना मरबू हम्मे। और यका उठ के कल्ले से ती डब्बम भरो। यहाँ सत्यार तुमसे लड़ी नाई पाइब, हम भूखल बाटी, हमरे अब्बा ओंठ सुखाए लागी, पियास लागी। हैं, पियास लागी जान परे, इन्हीं एक ठो भूखल ही, मरी मरी इतना कुल बान्हे ना, अब्बा आधा इनका होई जाई, आधा हमार। अब बूढ़ा का मौज है, अलगट्टे वनका होई गवा, अपन अकेले खइहैं। हरदम लड़क फाड़ बान्हे रहत ही, जैसे आई कहीं तू लेटी हो, हम कहे नाव सुहताई लो, तुहूँ आराम कइ लियो। हो देखो मने नीको बात बोलन तो इन्हें बेकार लाग गए। लड़ासी रहत ही, फाड़ बान्हे रहत ही, लड़ाई करती, सोच के चली रही कि अब्बा लड़ब। बाँटे, बाँटे, वह तिल ढूंढी गंजी लड्डू मन में लाग है कबल गिया धैली।